प्रधान जी, ई चोरी दलाली कइके सुख से कमात खात हो, कमाओ खाओ। बहुत ढेर जनता के दांते पे चढ़े के कोशिश न कियो ना, एक आरटीआई डार दियब, रगड़ा रगड़ा तोहार चूतर खियाई जाई। हेरे राह न मिली तुहे का, जाने रहो कानून कायदा बहुत ज्यादा सख्त है। बड़ा नीक भय प्रधान बाबू कि तू आज यहीं भेटाई गयो। अरे अब तो आवासवा दे देव हम्मे, 2 साल होइ गए दौड़त दौड़त, आखिर हमरा तो प्रधान हुआ तू, न आवास दिहो, न पेंशन दिहो, न नरेगा के कार्ड बनायो, आखिर कौने जन्म का दुश्मनी निकारे में लपटियान हो भैया? हमरे उमरियो का कुछ लिहाज करो बाबू। मने पूरा चुनौवा तू घेर्राऊ प्रचार किया है, गांव भरे में घूम घूम वोट मांगे रहा, तब जाओ आवसो वनही से मांगो। हम तुहें एक चवन्नी के लाभ नाई देब, जौन मन कहे तौन कर डारो। अब एक बात दोनों कान खोल के सुन लियो, हम तोहार प्रधान नाई होई, जे हमें वोट दिहिस है हम तेकर प्रधान होई। हाँ, बिल्कुल सही बात है, जब तू वोटवे नाई दिहो तब तोहार कस प्रधान। अब रास्ता छोड़ दियो, प्रधान जी का ब्लॉक पर जाकर टाइम न खराब करो। ई तो साफ है साफ जबरदस्ती बतुआत बाटे तू प्रधान जी। ऐसा घेर्राऊ हमरे भाई के नाती हुए, अब वन्हे छोड़ के अगर तोहार प्रचार करे लागी तो वह तो बुराई होइ जात। यही वजह से न कोटेदार हमसे सोझे मुँहे बात करत है और न कौनो लाभ सुविधा हमें मिलत बाय। हमें का जाने रहो प्रधान जी, ये का ऐसा नहीं जाए, अब ब्लॉक के तक जाब और एकर शिकायत करब हम लिखित में। बलकवे काहे का? हम तो कही तू जिला तक जाओ, और जिला नाई, कोर्ट कचहरी, थाना, पुलिस कुल कह डारो। जब यक्का कहे तू हमार यक्का रोमा उखाड़ ले जायो, तब आयो हमसे मिलो। प्रधान जी, मने इनका इतनी हिम्मत हो जाए कि तुम्हें धमकी दे दिए, आदेश करब यही लागे चढ़ बैठी अब। चुप रहते यार, ये हमार रोवा न टेढ़ के पहिया, इन्हें मारे तू का पैबो? माछी मार के फांसी नाई लीन जात बौंडली। कवन रोवा तोहार उखड़े के नाव नाई लियत बाय प्रधान जी? लाओ हमें देखाओ, हम मचना धरे हन। छोल के लागे नीचे गिराइ दी, और यह मेर छोलब कि उमिर में दोबारा नाई जामी। तोहार मजाक करे का आदत पता नाई कब जाई काका। अरे तोहरे लायक कौनो बात हइये नाई है हो। ब्लाके अब जात रहन, यह खड़ंजा के दाम निकारे खे, पुरबलंगिया खड़ंजा लगावे खे ना गौवा के, उहै कुल बात हुअत रही और कौनो बात नाई है। मने आधा घंटा से हम देखित बा तू बड़े मियाँ का धइकर रगड़िया हो बिना मतलब का। अब बताओ तो खड़ंजा के दाम निकारे जाइत है। या साहेब प्रधान जी उड़ा घाइया न बतुआयो, तू प्रधान हुओ, दयु नाई हुओ। जे वोट दी से खाली तेकर प्रधान बना घूमत है ये। प्रधान जी, ई चोरी दलाली कइके सुख से कमात खात हो, कमाओ खाओ। बहुत ढेर जनता के दांते पे चढ़े के कोशिश न कियो ना, एक आरटीआई डार दियब, रगड़ा रगड़ा तोहार चूतर खियाई जाई। हेरे राह न मिली तुहे का, जाने रहो कानून कायदा बहुत ज्यादा सख्त है। बहुत ढेर अंगिरायो ना, अब ई फितूर तो दिमागे पर से निकारिन दियो कि जनता तोहार कुछ न कह पाई। चिरौंजी काका बहुत ढेर होइ गए, अब यक्का शब्द बोले ना का बताई देत है, और हमार बेइज्जती तो करबे न किहो पब्लिक के बीच में। हम आरा गारा आदमी नाई होई, प्रधान होई यह गांव के। पिटकोप लाग गए तो ठीक न खाई, बताई देत है। मने बेइज्जती करे खत्ती इज्जतिया हुए तो चाही प्रधान। जब तू यह गरीब गुर्गा मजलूम आदमी के इतनी देर से बेइज्जती करत हो, तब तुहे नाई सूझा रहा ई कुल बात कही। प्रधानी जीते के पहिले पक्ष विपक्ष चाहे जवन रहा, लेकिन जब तू प्रधानी जीत गयो तो सभे तुहे वोट दे से तू सबके प्रधान हुओ, तुहे सबके वाली करे के परी। जवन जनता वोट देके तुहे प्रधानी कुर्सी सौंप दिहिस, अब जकरे लाभ के धन तू मुर्गा यस चुन चुन के खात बाटे, तेहे संग राय चले है। एक बात का दोनों कानन तेल डाल के अच्छी तरीके सुन लिहो तू, प्रधान हो, इज्जत से रहबो तो इज्जत पैबो। जब कहो कि दादागिरी कई के तू ग्राम सभा में रहबो, तब दादागिरी न चले दियब, न चले दियब, न चले दियब यह ग्राम सभा के अंदर, चाहे जवन कुछ कह दिए पड़े। खबरदार काका, प्रधान हमार दयु हुए, वनकर बेइज्जती हम कौनो कर्मे बर्दाश्त करब अरब नाई का बताई जाइत है। पटक देब चाहे तरही रही का जाने रहो। तब दियर काहे के हो बौंडली भैया, आओ दो दो हाथ कइ लीन जाए। ऊ पेलान पेलब ना कि सारी जिंदगी बीत जाई हरदी दूध पियत पियत। प्रधान के चाटुकारिता करत हो, उनके आगे पीछे घूमत हो, गुटखा पुड़िया खाए जिंदगी जियत बाटो, ओका जियो सुख से। बुढ़ा समझ के हमसे लपटिया कोशिश न किहो, का बताई देत बाना, जिंदगी महरूम हो जाई तोहार खड़े न खड़े। यही लगा रे, एक बात और जान लियो प्रधान जी कि अब आरटीआई डारे खरती स्टाम्प नाई खरीदे ख, न कोर्ट कचहरी जाए ख, सारा सिस्टम ऑनलाइन है। 10 रुपया खर्चा में दौड़त दौड़त तोहार तबियत हरियर होइ जाई। यही से खाली यतना कहा है कि बड़े मियाँ के आवास इज्जत से पास कराए दियो और बाकी जितना सरकारी सहूलियत है सबके लाभ इनके दे दियो बिना कौनो ना नुकुर के है, नाहीं बहुत भारी संकट में आ जाबो तू। अब यका खट्टी दोबारा नाहीं कहब हमरे लोग। हम तो मजाक करत रहन काका, तू बिना जरूरत के इतना गंभीर होइ गयो। जाओ तू निश्चिंत रहो, बड़े मियाँ काका दादा हो, इनके काम न करब तब केकर करब? एक महीना के अंदर इनके सारी सुविधा दे दिया, बिल्कुल परेशान न हो। हमरे सब मजाक करत रहन प्रधान जी। अब ऐसे गांव सभा के तू प्रधान हो तो हंसी मसखरी तुमसे न करब तब कैसे करब?